कोई है रेलवे ऑफिस में? हाँ जी, बताइए, आपको क्या प्रॉब्लम है? अच्छा, आप साहब हो, नमस्ते। यू टिकट पहले देखो, यू हम यह काउंटर तने खरीदे रहन। बताओ, इमा देखो कोई कमी है? टिकट तो आपका सही है, लेकिन भैया, हमका सुविधन में यहाँ कमी दिखाई पड़ रही है। स्टेशन पर यहाँ पहुँचेन, तो हुआँ पर जौन यूरिनल लाग है, वो पता नहीं को लगावा है, अतने ऊँचे लगा दीन है और हमरे साथिन का वो इस्तेमाले नहीं होइ पाई। अब वो तो चलो ठीक है, कोई बात नहीं, हम समझेन रेलवे स्टेशन पर नहीं सुविधा है तो डिब्बा में असुविधा होई। डिब्बा में चले गए, ट्रेन चल दीस, हम गए टॉयलेट होई भैया, स्टेशन पर नहीं किहे रहन। और हुआँ गए न तो अंदर यूरिनल तो मिला नहीं, टॉयलेट सीट लाग है, तो हम कहेन भाई टॉयलेट कर लीन जाए। और टॉयलेट करे के बाद जब हम डिब्बा उठाएन तो डिब्बा तो छोटी जंजीर से बांधा है, ओका पानी हुआँ तक कहाँ पहुँची? हमका इका जवाब दीन जाए, पूरा पैसा लीन गा है, अति छोट चैन काहे लगाई गए है? अच्छा, हाँ, हाँ, बताओ काहे लगाई गए है, बताओ। देखे, अगर डिब्बे की चैन लंबी की जाएगी तो आपका टिकट भी महंगा हो जाएगा। तो आप बताइए, डिब्बे की चैन चाहते हैं लंबी या टिकट कम का चाहते हैं? बाकी चॉइस आपकी, रेलवे आपकी खिदमत में हर समय तैयार है। अच्छा, चैन लंबी हो जी तो टिकट बड़ा हो जी, ज़्यादा रेट का टिकट हो जी। तो ऐसा करो भैया, चैन उत्ते बड़ी रह दो और टिकटो उत्ते रह दो, हम इस्तेमाल कर लेब कोई तरह। मग्घा नहीं पहुँची तो हम खसक लेबे, कोई बात नहीं। बाकी भैया, बड़ी सुविधा के लिए, अति सुविधा देहो, वही के लिए तुमका धन्यवाद।